हियाँ। का बता तो? ई का लिहे जात हो? का? ई हमरे घरे मा से का लिहे जात हो? तो तोरे घरे कोनो चोरी करे थोड़ो है ना, ई मेर के बात ना करो दादा। अपन गोड़ा धो, बाजा गोड़ा धो, तुसे का मतलब? हाँ, बड़की अम्मा बलाई ना वहाँ है ना। तू हमरे घरा मा से निकरे हुआ लइके, और हम इनका ना बताइए। का बा? ये बाबू, ये बाबू कुछ ना लिया है, तुसे का मतलब? हम चाहे जौन लिए हुई तो, बड़की अम्मा दी नहीं। यो देखो, हम कौनो मेर चुप्पा हमका कही ना कि जब कोई ना रहे तब आयो। हम चुप्पा, अभी तो कोई नहीं रहा द्वारे पर। अब जैसे अंदर से बहिरे निकले तैसे तू प्रगट होई गयो, हाँ? प्रगट होई गयो तुरंत। ए बड़की अम्मा देहे नहीं, का खकी गया भैया? कौन चीज के कमी होई गई तो घर का अनाज बेचे लागी? का कहो तो? एक काम करो, सुन लियो चातराम पूत, अगर तू चोरी किहे होई हो और तोहार बात झूठ निकल गा, हे पटक पटक के मारब आज तुका। यह का तू जान लो, बहुत दिन से इंतजार करी थे कि तोहार कौनो कमी पाई तब तुका घिरियाए घिरियाए मारी। कहीं तो कुछ नहीं लिया रे माँ। हाँ, ये तुरंत पूछे लागे था, "का लिया? हमरे घर से का लिया जात हो?" कुछ लिया जाए तो। जाओ, ले जाओ। अब्बा यह का दुगना देबो, यह का दुगना देबो तू। भैया से हम सीधे दुकानी जाबे, हम सीधे ही दुकानी जाबे। हाँ। यह का जान लो, तुमसे दुगना ले लेब अब्बा हम, अगर तू चोरा के लेके जात हो। फर्जी बात करो ना हमसे एक बार, जान लो, हाँ। जा बड़की मत पूछते नहीं जाए। हाँ? अब्बा देखो हम करित का है। हाँ? ऐसे बिच्चे बिच्चे में बड़की अम्मा हमका बुला लेती, हम चले आई थे। तू खाली खेत में घूमो। वाह। चलो आई थे, चलो आई थे, पहले तो इनके हम कत कह दी। चलो। का दिही हो? का दिही? ए, हमका ताको, हमका ताको, हमका ताको। तू का तो हम दिन भर देखा निहारा चाहित है। ई बताओ, चैतराम का लड़का अब्बे का लेके निकले घर से? अरे दादा, हम का जानी, हम तो बैठी आ मटर छीली था, हमका का पता कि चैतराम पूत का लेके निकले है। चाहे गोहूँ रहा हो, चाहे चाउर रहा हो, चाहे दाल रहा, का बेची हो? हाँ? का दे दिहू घरा से लेके गया है? का मंगावत हूँ? का खंगा रहा दादा? कब्बो जमन काम नहीं किहन तमन तू कहा था हो। यही मेर तू बोल था। हम झूठ बोलबे? तब तू काहे मुँह बनावत हूँ? हम अपने आँखी से देखा है। अब्बे देखा है, कम से कम 4-5 किलो अनाज रहा और लेके गा है। ई का हमार निगाह पड़ गए। अरे दादा, हम कही था कि चैतराम लड़का हियाँ अइबे नहीं की। हे भगवान हो, चोरी ऊपर से सीना जोरी। हम तू से सीना जोरी करी था, हमार बात तू का सीना जोरी लागत है दादा। तू हमरे ऊपर विश्वास नहीं करत हो। आज चैतराम पूत बहुत होई गए। अपने अखिया से देखा है, और हम अखिया से देखे हैं तब कही थे। घर में से निकला है अब। ना हम चाउर दिहन, ना हम गोहूँ दिहन, ना हम दाल दिहन, हम कुछ नहीं दिहन। हमरे बातें विश्वास करो दादा, मर्दे मेहरारू में एक दूसरे से कौनो बात बिगड़ जाए तो एक दूसरे कोई विश्वास ना करी तो का तीसर कोई करी? और यहाँ कहीं हमसे चैतराम लड़का झिनकन कि ओ दादा, तीसरे दिन, चौथे दिन हमका बलावत ही बड़की अम्मा और कहा थी जब तोहार दादा ना रहे तब आयो। आयो, ई कब से चलत है? ये मोर बहिनी हो, यही नियर कहिस तू से उमरी काटा वाका भवानी उठाए ले जाए। झूठ न बोलो हमसे, साफ साफ बताई दियो, तोहारा चोरी पकड़ गए। सही बतिया कहत रहा कि ओ बड़की अम्मा, हम तू का दादा यही मेर बझाई कि दुई परानी, दुई परानी हफ्ता 10 दिन लगातार लड़बो। बोए दिहिन आज चैतराम पूत, बोए दिहिन आज बिया। यार ड्रामा की हुआ है हो, वो झूठ बोलत रहा। वैसे ऊ कहत रहा कि बड़की अम्मा कही ना कि देख लियो कोई ना रहे तब आयो। अब हम आए ना, हम जात रहन, पता नहीं कहाँ तू आए पर हो दादा। यह कही। जौन हम कब्बो नहीं किया तो तू लगावत हो हमका। ऐसे थोड़ो काहे लगी है चैतराम पूत? वो का हैया खाए मरी काटे चैतराम पूत के। उ मरी काटा एक दिन आवा रहा, दबका रहा घर, हम तुसे कहबो तो किया ना। उ मरी काटा कहिस रहा, हम जौन आग लगाइब तोहार, औ दादा कहे कि तोहरे औ दादा के हम जौन बिगाड़ कराइब, जो तू सोचे ना रही होई हो बड़की अम्मा, आज वाहे होइगा। हम कसके मान ले? चाहे जौन कहो हमका, लेकिन हमका कोई चोर ना कहे। हाँ, हमका कोई चोर ना कहे, हमका कोई बचलन ना कहे, हम यही मेर हन नहीं। हाँ, जौन मेर तू कहत हो ददई, ई चैतराम पूत लगाई ना। हाँ, सबेर ना देखे मरी कटौआ। हाथ जोड़ी था, आइंदा सभी ना की हो। हाँ, घर का अनाज न बेचो। दादा, मर्दे मेहरुअन पर भरोसा करत हैं, दिन रात खेतम काम करत हैं, गल्ला पैदा करत हैं, नौकरी चाकरी कई के परिवार पालत हैं, और मेहरुआ ऐसे होती जो छल करती मर्दन के साथे। तू अनाज बेचत हो, यह लायक भइउ तू। ओ झिनकन मरीकटउआ, देखो का करीत है। अब चाहे जवन करो, उतर गई जू से तू हमरे, उतर गई। जाओ तू, जाओ, आज चैतराम बात लड़का के कहे म परेउ तू। अरे जाओ, जाओ। तू आज भूल गया हो। हाय दादा, तू हमार मानव मुहा भुलाए दिहो दादा। उमरी काटा आग लगाए दिहिस, अगिया लगाए चला गा। ये कभी झगड़ा कई दिन चले दादा, कोई देखातउ नहीं है हमका। ओ भैया, अच्छा हो, अच्छा है दादा, ऐसा ही अगले बगले वाले मजा लिया था। अरे कोई लड़के नहीं देखात है। ओ अच्छा है। का बा बड़की अम्मा? हाँ बच्चा हमार, तो इनका गोहरावत रहो हमार पूत। हाँ, ओ हमार भैया, अपने दादा के देखे हुए द्वारे पर? रिसियान है ना? हाँ। हाँ भैया, रिसियान है। ये हमार पूत, एक काम करते हो, चले जाते हो, उनका झिनकन का जानते हो? हाँ। हाँ, उनका महतार क तई बुलाए दियो, कह दियो बड़की अम्मा बुलावत है। झिनकन दादा के मम्मी का? हाँ बच्चा हमार, ओ हमार पूत, एक तू लड़का हो, एक ऊ मरी काटा। जाओ कह दियो कि बड़की अम्मा बुलावत ही, ओ चाची, जल्दी चली जाओ, बहुत जरूरी है। पठे दियो जाए बच्चा हमार, जाओ जल्दी, जाओ हमार पूत। हाँ बच्चा हमार, चले जरूर जायो। कौने जनम के बदला लिहिन हमरे साथे मर्दे मेहरारू लड़ाइन। ही मरी काटा आखिर लइके का निकरा घरा से हमरे। हम यही ठिन बैठी रहन, हम जानियो नहीं पायन, हम जानियो नहीं पायन बाप हो। का भवा जीजी? ओ जीजी, हमका बलवाई रहे। ए चैतराम दुलहिन, ठीक किहू चली आयु, ठीक किहू चली आयु चैतराम दुलहिन हो। सुन लियो, बैठ जाओ। दादा, हम यही ठिन बैठी मटर छीलत रहे, तोरे पूत हमरे घरा मा से पता नहीं का लइके निकरे। वो मरी कटऊ हमका गाँव में कोई के आवे जाए लायक न रखी, आवे जाए लायक न रखी, हम जानी थे। और जेठ तोरे दोरवा पर है दादा, वही देखिन। हाँ, उनसे आगे लगाएगा कि बड़की अम्मा रोजे हमका ऐसे तीसरे दिन बलाए बलाए दिए थी। उ मरी काटा है गाड़ी ले लाए। यही मेर कीनी तोरे पूत झिनकन, जेका लइके 9 महीना पेटम और भुइयां गिरायु। बहुत गलत किहिन तोरे साथे झिनकन हमरे, बहुत गलत किहिन। जिज्जी, तू एमे नाई हो, दादो का एमे रिसियाए के ना चाहिए, उनका तो समझे के चाहिए। खूब छट्ठी मूड़न छेदन किहू, इनका मिरुअर देती हूँ पैदा में रहत ऐसे दादा। यही मेर कीन हमरे सथवा। ओ जिज्जी, महतारी होई कौन में मिरुअर देई? 9 महीना पेटे में रखे ना, का जानत रहे न तरह उछिंद काटा ये मेर होई। यो चैतराम दुलहिन तुसे कही था। अरे जेठ तोरे जवन जवन बात कहिन जवन हमका कब्बो नहीं कहिन दादा हो। ए जीजी रोऊ न तू, कही थे रोऊ न। तू ये मेर रोइहो तो अब हमरे वास के रही लगी। अपने लड़का के बलवाओ, अपने पूत्या के। अब उनसे पूछो कि का लइके निकरे रहा, अपने दादा के सामने बतावे। नहीं तो हम फसरी लगाई लटक जाब, लटक जाब, जान लियो चैतराम दुलहिन। तू घबराओ न जिज्जी, हम कही तो तू तनिको न घबराओ। हाँ, हम उनका बलाए ले कही बे दादा के सामने मरी कटोत का वही बे कि किहिन का है। जाओ यही लागे जाओ, अगर चाहत हो कि तोहार जिज्जी रहा है तो जाओ, यही लागे जाओ। अब्बे पकड़ ले कही बे, काहे घबरात हो, रोऊ न तनिको बेजार न हो। यही लागे चली जाओ। हम जाई थे जिज्जी, हाँ जाई थे, यही लागे जाई थे।